भौजी जय राम। जय राम भैया, जय राम। मलवा तहार बड़ा मस्त लागत है, देबू? काऊ के है? का रे भगवती गड़े, तै ही चोरी छिनारा करथे? अरे नाही माई नाही, काहे डबल पोजीशन में इल्जाम लगावत हैं? हम छिनारा ना कीन ही, चोरी कीन ही बस। पहले तो यही बताओ, जौन कमाने पैसो का करे? अरे माई का बताई? छिनारा म लगाई दिन होए। अरे गाँव वाले, बोकरा बोकरी बिचाऊ बा हो, मुर्गा मुर्गी, पखना पुखनी बेच ले जा जा। देवलपुर वाला चिकवा है। जेठ जेठानी गारी बकैया गरियावै अम्मा, दैया रे दैया मिलि गए, आय हाय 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 हाय, दैया रे दैया मिलि गए, मनसेधुआ मोर निकम्मा, दैया रे दैया मिलि गए, मनसेधुआ मोर निकम्मा, दैया रे दैया मिलि गए। अरे गाँव वाले, निकलत जात जा, घरे में का घुसा हाथ गया, मेहर मउआ होइ गया का? बेच लेत जा छेड़, अच्छे दाम में, अच्छे भाव में, सस्ता रेट में भैया बेच लेत जात जा। अरे बाप रे बाप, बकरा बड़ा खतरनाक है। मलकिनऊ बैठी यहीं, जाई पूछी त बेचिही कि न बेचिही, बेचिही त गठियाइन लेबई हम। भौजी जय राम। जय राम भैया, जय राम। मलवा तहार बड़ा मस्त लागत है, देबू? काऊ के है? अरे हमार कहे के मतलब है, तोहार बकरवा बड़ा मस्त है, बेचबू? अच्छा अच्छा भैया, तबे से बोला ना, तू तो माल माल चिल्लात है। अरे भौजी, हमरे लिए माल ही है। अच्छा ई बतावा, बेचबू कि नाहीं एका? बेचे के तो है भैया, हमहू सोचत ही कौनो अच्छा खासा दाम मिल जात तो बेच देई। केतना मांगत हू? अब केतना मांगत ही, ई तो हमरे नहीं बता सकत हैं। रुका, हम बुलावत ही। ठीक है। हे टुनटुन के नाना, टुनटुन के नाना। हाँ, का बाटइ? अच्छा, बहरवा बताओ। रह गया, आवत ही। का बड़े के खातिर बुलाए हैं? अरे, ये अपन खसीवा ले आए रहे हैं, यही बदे बुलाए हैं। अच्छा, अच्छा, खसीवा ले आई हैं? हाँ। कहो भैया। हाँ भैया, हाँ। ऐंठ के हमका बुलाए हैं, बेच देना। आए, बेचे तो हम बेचिन देइत, एकर रेट भाव तू बताओ, हम बताओ? अच्छा, कहो भैया, कितना देबा हो हमरे खसीवा के? अरे भैया, माल तोहार है, पहले तू बतावा तब हम बताई। अच्छा भैया, ज्यादा नाय मांगत है, बस 1500 रुपये दे लग जा। 1500 भैया? अरे भैया, ई हमार रोजी रोटी है, इतने में ना पड़ पाए। अपने धंधा कसम खाए कहत है, इतने में पड़त होत त तोका 1500 रुपये तुरंत दे देत, तोका कहे ना पड़तइ। हाँ, हाँ, उ बात तो ठीक है। अब तू कहा अपन दाम बतावे के हम अपन दाम बताए। अब तू बताओ कितना देबे एकर? भैया, एकर 800 रुपये देबे। 800 रुपये? हाँ। ए राजू, पगलाइ गया है का? हम 800 रुपये में ना दे पाउबे का? हाँ, बहुत करबे, 300 रुपये छोड़ देत ही, 1200 रुपये लग जा। भैया, हमार घाटा लागे। हाँ, घाटा लागे? हाँ। घाटा ओटा कुछ न लागे। एक काम करा, ना तोहार ना हमार, 1000 रुपये देबई। पड़त होए दा, ना चले दूसरे घरे। कहो, 1000 ठीक बाटे? हाँ, ठीक है, यह है। चला ठीक है, 1000 रुपये दे लग जा। हाँ, ला। ला। हे, कहत ही बकरिया के चरवैया मांग लेते हैं। बक, हम ना मांगब, हमसे पैसे के लेन देन तय होइ गई बाटे। अब हे हम मांगब त हमका ना दे, तोहका देत ही, मांग। ठीक है, मांगत ही। हाँ। हे भैया, हे, खसीवा चरवैया देहे जा। का मलकिन चरवाई मांगत हो इतना देर तबऊ? अरे यार भैया, दे दिया, हमार बुढ़िया रोज जात रही चरावई, दुपहरिया तिपहरिया ना देखत रही, बस छेड़ी छोड़ दे, ले चली जाए। ठीक है भैया, ला, दिमाग खाए हाथ गया। अरे, 20 रुपया? इतने बढ़बे की। अरे राजू, और दे देता ना। अरे भैया, इतना रहबे की है। सुन तहु टुनटुन के नानी, अपने बिटियो की यही एक निशानी बची रही खसी, आज इहो चली गई। अब ओकर निशानी अपने घर में कुछ ना आई है, और ओकरे सदिये बियाह में अपने सब कहाँ कुछ देहे रहे। हाँ टुनटुन के नाना, बतिया सही कहत है। अब ऐसी अच्छा मौका ना मिले कुछ दे के। हम तो कहत है जौन खसियो बेचे है ना, यही पैसों में से ज्यादा कुछ सामान खरीद के बिटियो के दे आउते, और जौन पैसा बचत आपन से खर्चा पानी बीड़ी तंबाकू होइ जात है। लेकिन टुनटुन के नानी, हमरे ई ना समझ में आवत बाटे, ओका काउ देई? हाँ, रुका, हम सोची तो कुछ। सोचा। हे सुना, बहुत गर्मी पड़ता है, बाजार में नया नया सामान आई है पंखा, हम तो कहत ही उहे पंखवा खरीद के बिटिया के देहे आवा, हमार बिटिया आराम से हवा ले और ओको बेनो न डोलावे के होए। हाँ, बतिया तो सही कहत है। तब लखत का हुआ है, जा बाजारे से पंखा खरीद के बिटिया के पहुँचाई आवा। हाँ ठीक बा, जा जल्दी से पाइप लेके आउ, हवा भर ले साइकिल में तब जाई। ठीक है, हम लेके आवत हैं। जा। ला। पकड़। भरा। बस कर। होइ गया? हाँ, लग गया। अब हम जात ही। हाँ, जा। कुछ लेहे जाए बिटिया खिए मिठाई उठाई। हाँ, हाँ, ठीक बा। बाजार में टहिल गए ही, चली कौनो बढ़िया पंखा लइ लेई, ओकरे बाद चला जाए बिटिया खिए लइके। अरे यार, ई तो बड़ा वीआईपी वीआईपी पंखा देखात है। रह जा, जाई देखी कैसे देत हैं, ओकरे बाद लइ लेई। कहो भैयू, पंखवा कैसे देते हो? अरे भैया, तू पंखा लेबे, मजाक त नाहीं करत बाटे? अरे राजू, तू हमार सढ़ुआइन लागे का, जौन हम तोसे मजाक करबे? अच्छा, अच्छा, एकर मतलब मजाक नाहीं करत बाटे, पंखवा लेबे? हाँ, हाँ, लेब, जरूर लेब, आ तुरंत पैसा देब। चला लगे से देखाई देत ही, मोल भाव कराई देत बाटी। हाँ, आवा। हे, 500 रुपया का है, हे, 300 रुपया का है। हाँ। हे, 1000 का है, लेकिन तोका 700 रुपया के दीन। 700 रुपये के? हाँ, लइ जा। चला ठीक है भैया, हना ला पकड़ा पैसे और हम ये पंखा लइ जात ही। और एक भैया रख ला, एमे अचार रख ला। चला ठीक। अरे कोठावा के नीचे कोठारिया, अब कोठारिया छोटकी ननदी, राजा मोरे आँखी के पुतरिया छोटकी ननदी, राजा मोरे आँखी के पुतरिया छोटकी ननदी। सरवा बड़ा थक गए ही, गर्मी बहुत लागत है। हे चाय के दुकान है, एक काम करी, जाई चाह पी लेई, ओइसे रच के आराम कर लेई। बिटिवा घर हियाँ से थोड़ी दूर बटबई के है, आराम से पहुँच जाब। हे काका हे, ई पंखवा केकर है? बड़ा मस्त है, रच के छुई ली। नाही, नाही, बक ससुर नहीं के। पता नाही नहान धोआ है कि नाही, पंखवा छू लेई। हे काका, हे काका, हम नहान बाटी, हमका छुए पंखवा। ससुर नहीं के, नहान धोआ चाहे जवन हो, हम आपन पंखा न छुए देबै। आपन शकल देखे है, हमार पंखा छुए ले बा। हे काका, छुए न देबे, देखत देबे। हाँ, हाँ, देख ला। अरे भगवान हो, हमें 6 महीने होइ गए कमाई गए, लेकिन अबे तक हम एको रुपये नाहीं बचाई पाई। अब हम कौन शकल लइके जाई घरे, कौन मुँह देखाउब अपने माई के, जब हमार माई पूछे, "बेटवा कुछ लइके आया?" अरे भगवान हो, का बताई। हाँ, ई केस हमरे लिबलिबा है। भैया वाले दुकनिया बड़ा भीड़ लागा है। कतौ जादू ओदूगर वाला त नाहीं आई है। चली देखी तौ, ढेर दिन भवा जादू देखे। हाँ। अरे काका, काहे पेला? वो बड़ा तेजी से। का रे सारे, तोका के कहे हमार पंखा छुए के? कबहू पंखा खो लेहे है? नहीं, नहीं। तब का छुअत रहे हैं? अरे जब हवा ना ली पंखा के तब छुअत ही। भाग सारे, भाग। ससुर नहीं के पंखा छुई जाई है। और तू सब जात जा, बहुत पंखा हमार देख लिहा। अब हवा आवे दे हमरे पंखा के लगे। जा, भागा। अरे दादा हो, एका बुढ़वा के देखा सारे के, हमें सार बड़ा तेज से मारेस, मारेस हमार कनवई झन्न होइगे। रहि जा बचई, तू हमई पंखा छुए खातिर मारे हा, हम तहार पंखवई गायब कइ देब। लेकिन का करी, कुछ उपाय लगाई। हाँ। हे चाय वाले भैया, एक चाय ले आई, हमका दतऊ। ठीक है काका, देत ही। हाँ, बड़ा मस्त मौका है। ये चाय मंगाए के पिए, हम इनकर पंखो ही गायब कइ ले। बड़ा वीआईपी चाय बना रहा भैया। कै पैसा भा भैया? 1.5 रुपये काका। अच्छा, अच्छा। ला पकड़ा। अरे, ई हमार पंखवा का होइ गे? सरवा के लइके चला गया? कहो भैयो, ई हमार पंखा रहा, का होइ गे जानत हा? हम का जानी तोहार पंखा के लइके का कह जात है, हम देखत है तोहार पंखा। हाँ, तू ना जानते? आपन जा रखावा पंखा, हम तोहार पंखा रखावत ही बैठ के। अरे सरवा के लइके चला गया, कतौ देखातो ना है पंखवा। इतना महंगा पंखा ले रहे, सरवा चोरी होइ गे। अब हम कौन मुँह लइके जाबे अपने बिटिया के घरे? सारन किराई के मरही, जवन हमार पंखा लइके होई, ऊपर पर जाई। ससुरन अगर मिल जाई त ना काट के फेंक देबे। अरे दादा हो, ये बुढ़ऊ बहुत क्या क्या करत रहे, इनकर हम पंखवा चोराई ले आए। अब वहीं बाजार में क्या क्या करई, चलते का पंखवा लइके घरे, और हमरे माई का पंखवा देखे ना, बहुत खुश होइ जाए, कहे हमार बेटौना जितना पैसो कमा रहा ना, हमें लागत है कुल ही पंखवा में लगाएब का। हाँ, अब चल एका घरे लइके हमरे माऊ हवा ले, हमहू हवा लेब। हाँ। अरे माई हो, अबहीं जाए के आराम मिले। माई, हे माई, माई रे, अरे बहरवा निकल तउ, देख तोका खातिर हम काव लइके आए ही। ई बहरवा के माई माई चिल्लात है, रुका तनी देखी तउ। अरे बेटवा, तू आइ गया? हाँ माई, हम आइ गए। और देख, या तोका खातिर काव लइके आई, पंखा लाई, पंखा, हवा ले खातिर। अच्छा, अच्छा बेटवा, ई उहे पंखवा है ना, जौन प्रधान की टीवी में देखी था? हाँ माई, हाँ, उहे है। ठीक है बेटवा, आओ बैठे, पानी वानी पिया। हाँ माई, आओ तई। एक मिनट, एक मिनट, रुका, रुका, रुका। पीछे जा, पीछे, पीछे जा। का माई? 2 मिनट रुका, हम आवत ही। का जानी का होइ गवा है। अरे माई, अउते पता न का करे लागे। अरे माई, केस तई हमें सोखे पानी पियावत है? जा गुड़ उड़ लइके आओ, ओका खाए के पानी पी। त चुप रहो, तो बतावत ही। अब सुना, जे देश परदेश से आवत है ना, एक लोटा पानी लइके ओकरे आगे ऐसे गोल गोल घुमाए जात है, फिर घुमाए के बाद नीम के पेड़ में डाल जात है, उहे करत ही। तू जा बैठा। अच्छा, पहिले बतावे के चाही ना। अच्छा बेटवा, एक बात बतावा, ई पंखवा कहाँ से लाया हा और कितने के मिला हा? और ई बतावा, परदेश ग रहा, कितना कमाना तू? ये देख माई, हमरे दिमाग के खिचड़ी जिन बनाऊ। हम जितना पैसे कमा रहे ना, कुल इहिम लगाई दे। अब दोबारा पूछे जिन पैसे का भवा। अच्छा ठीक है बेटवा, ना पूछब। तू बैठा, हम पानी वानी लेके आवत ही, पी ले। नाहीं, नाहीं माई, हम पानी वानी ना पियब। हम जाते हैं चाची हर से मिले। अबहीं इच्चुक लेट होइ जाब ना, कहीं भगवती गा टुनटुनवा कमाई का परदेस से, एको दाई मिला नाहीं। हाँ, बतिया सही कहत हा, जा मिल ला। हाँ, हम जाते ही। इही पंखा कहत हैं, एका त हम बहुत बार टीवी में देखे रहे प्रधान खिए। अरे, ई तो गोल गोल घूमता हुआ है, कितना नीक लागत है। एका हम घरे में धई देई, हमार बेटवा कमाई के पंखा खरीदे है। अरे बिटिया, हे बिटिया, बहरवा निकल रे। अब के आई गवा? देखी तो। अरे बाबू, तू? हाँ बिटिया, हम। का भा? केस रोवत हा? का भा? अरे बिटिया, पूछा जिन, आवत रहे तोहका खातिर एक पंखा लइके, एक दुकानी पे हम रुक के चाय पिए लागे, हुआँ से हमार पंखो चोरी होइ गया। पता नाहीं कवन सारन चोराइ लेहन बिटिये। अच्छा। हाँ, जौन तू छेड़िया जिया रहू बिटिये, उहे बेच के हम ओके खरीद के लइके आवत रहे पंखवा, लेकिन हियाँ पहुँचत पहुँचत चोरी होइ गई। इतना चोर बस गए हैं हियाँ। जाए दे बाबू, रो जिन, भगवान एक दरवाजा बंद करथेन ना, दूसर का खोल देथेन। तोहार नतिवा टुनटुनवा कमाई के आई है, पंखा लइके आई बाटे। अच्छा? हाँ। चला ठीक है बिटिये, अब हम चलत ही। नहीं बाबू, कहाँ जाबा? टुनटुनवा आई है, ओसे मिल ले तब जाया आपन। अरे नाही बिट्टी, अब हमका जाए दे, जौन हम तोहका दे आए रहे, उ तो दइन नाहीं पाए, अब जाए दे। जाए दे बाबू, ज्यादा परेशान जिन हुआ, जौन किस्मत में नाहीं रहते, उ नाहीं मिलते। तू बैठा, आराम करा, हम पानी लेके आवत ही। चला ठीक है। हे बाबू, ये देखा, ये टुनटुनवा मिल ले तब जा। हे रुक बिट्टी रुक, हियाँ आउ बैठ, अब पानी वानी रहा लावे के। बाबू, ई हमरे माई इनका बाबू कहत बा। एकर मतलब ये हमार नाना हैं। अरे दादा हो, अगर ये जान जाइए इनकर पंखा हम चुराए रहे ना, तो छुअत की एक ही हाथ मार रहे ना, अब की बार चाप के मुआई देही। का सोचत हा बेटवा, तोहार नाना अइहन गोड़ धइले आइके। हाँ, हाँ माई, हाँ। हाँ, आवा। हाँ, ई टुनटुनवा है और ये इतना बड़ा होइ गया बाटे, लेकिन ई तो सरवा अबे हमका रास्तवा में मिला रहा और एका हम एक झापड़ मारू रहे हैं और ई हथवा में पंखा उंखा नाहीं लेहे रहा। हमका तो लागत है जौन हम पंखवा लेके आवत रहे, ये ना लेके चला आए बाटे, रह जातो। हे बिट्टी, हे। हाँ बाबू। रस के पंखवा निकलवाउ तो, देखी कैसे बा। बेटवा, पंखा निकाल लइ आवा। नाही माई, नाही, रहाई दे। देख कितनी तेज आन्ही पानी आवत बा। अबे पंखवा में हवा पानी लग जाए ना, पंखवा खराब हो जाए। ससुर नहीं के, अबे तोहका मारा पनही से। लेकिन नाना, तू तो पनहिए पहिने नहीं है। भुलाई गए। ए, चप्पलवट पहिने ही। अच्छा ठीक है, लेके आवत ही। हाँ, लेके आओ। यह देखा चोर सारे के। बिट्टी, इहे टा पंखो जौन हम लइके आवत रहे। का रे भगवती गड़े, तै ही चोरी छिनारा करथे? अरे नाही माई नाही, काहे डबल पोजीशन में इल्जाम लगावते हैं? हम छिनारा नाही की नहीं, चोरी की नहीं बस। पहले तो ई बताओ, जौन कमाने पैसो का करे? अरे माई का बताई? छिनारा में लगाई दिन होए। अरे नाही नाना, तू तो और उल्टा सीधा बोलत रहत है। अरे माई बात अइसे है, हम जब से गई कमाई ने, तब समय कौनो कमो ना मिले, तो पैसे कहाँ से कमाबे? और माई त ई बताओ, अगर हम नाना क रास्तों में ना मिला होइत, अगर हमरे जगह ई नाना क पंखवा दूसर केहू चोराइ लीन होतइ, त का होतइ यहाँ? ई पंखवा कहाँ से तब हियाँ होतइ? हाँ, हाँ, बहकावा जिन, चोर सारे, दूसरे के समझ के चोराइ ले है, चला है कानून पे ले। तोहका यही खातिर छोड़ देत ही बचई, तू पर जिया तेहा नात। अगर दूसर केहू चोराए होतइ ना, ओकरे गड़ी मारित बीसन लात। हाँ, हाँ, काहे नहीं? अगर दूसर केहू होत ना, तोहार पंखवा लेके भाग जात ना, पता नहीं लागत कहाँ गवा। आई, आई, हियाँ लंबा लंबा फेंकत हा। जाए दे बाबू, चाहे पंखवा तू लइया, चाहे उ लइया, आए नहीं घरम ना। हाँ, हाँ, ठीक बाटे, लेकिन एकर तोहका नाय पता है, हमार रोट रोट आँख खोड़ रह गई। चलो ठीक है बाबू, तू बैठा, हम पनिया लेके आवत है। नाही, नाही बिटिये, अब हमका जाए दे, तोहार माई हमार इंतजार करत होए। अरे नाही बाबू, इतना दूर से चल के आवत हा साइकिल चलाई के, रच के आराम आराम कर ले तब जा। अरे नाही बिटिये, अब हमका जाए दे, तोहार माई घरे अकेले ही बाटे, अबे ओका केहू चोराए लेटऊ। चोराए ले? अच्छा, तब जा, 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 जा। ठीक है। हाँ। हे माई, हे, चला पंखा चला, दुनों मिले हवा लेवे जाई। हाँ, चला। हाँ, आओ चल। आज पंखा क हवा लेबै।